कूद के एकदम सुअरे यहाँ, अगर भाई ना होते तो भाई ऊंचा मारे। चल। कहे है, तनी रेस में आई जाए, तब फिर चले जाए। हाँ, बढ़िया बात है। बहुत बढ़िया। अरे रमवा रे। अरे कौन सारो मार दे सखी ये? का भो काका? कुछ देखाते ना है बेटवा। का भुआ, के मारी थी? का भा काका? अरे पता ना बेटा, कान के मार एकदम चौधराई के मार के ना देखाता। के मारी थी यार? ना गिरा बे, तू ढकेल बे तो। ले यार। चला, साइकिल खरीद दे, अब एका तोड़ा फोड़ा जिन। अम्मी, एका हम बुआ हियाँ लइ जाबे। हाँ, ठीक है, लइ जाए। लेकिन अम्मी, अभी हम पैदल चला लेई थी एका। कब सीखबे पैदल चला लेते? का करे खरीदे है फिर? एमे ले अगर मिठाई डिब्बो ले ले। हम सब सीखे जाते हैं अम्मी। ले, हम जाते ही फिर सीख के आया। ठीक है। ए, हटा, हटा। अम्मी देख ले इनका, कहाँ एका साइकिल ये तोड़े में लगा। सुअर जैसे मुँह लेके। अरे हमका सिखाई दा। नहीं बैठा। लेकिन यार कैंची में कैसे चलाऊं? यार इतना चला कटवा दे हो जा मिस्त्री से। नहीं, साइकिल खरीद के लाओ, दी कटवावे की बात करता है। सारे। चला फुल चलाओ हम। हम बैठे हैं यार। हटा भाई। एक बार बैठे रहे भैया, हम चला, हम बैठे अब। अरे यार, तनिक अगवा चले दे, रेस में कूद के बैठ ले। ना, ये बैठा यार भैया, यार। कूद के ना एकदम सुअर है यहाँ, अगर भाई ना होता तो भाई ऊंचा मारे। चल। कहे है, तनिक रेस में आई जाए, तो फिर चले जाए। साइकिल चलावे नहीं आवता है, ये तो रे बैठ के अपन दिमाग लगावत है। तनिक रेस में आवे बैठा। रहा दे यार। साइकिल के तो डलबे हमारे। अरे यार। भाग सारे घरे। अब चली लड्डू उड्डू पहले बाँटी, फिर बाद में चलाओ हम सीखब। कहाँ नहीं कहाँ चंदनवा चला गया। चंदन! साला गंदा कई दी गिरा गिरा। करे? या। का बाटे? चला लड्डू, ये सब कदई आई? हाँ, रुका, मम्मी कहा नहीं आवे दे, कहाँ है, मैं से दिखाता है। हाँ, चूतिए एकदम, अबे, वो चढ़ा नहीं। ठीक है, अब लड्डू जुठार देन का? नहीं, अम्मी, कुछ ना हुआ। चूतिया है एकदम। एक तो सेकंड हैंड साइकिल खरीदे है, वही माला वाला चढ़ावती है। तब का बा, सेकंड हैंड आजकल के साइकिल ना आया है घरे में। और वही प्रधान के बेटवा खरीदे रहे ने, तो वो खरीद दे, चलाओ आराम से। हाँ। जा परसाद हो बाँट गया बा। चलिए, वो लड्डू ये बाँट दी, का करे बैठा है। चला। एक साइकिल लेके जाओ, अम्मी, इनके खड़ा ना करा। टूट गया तो? अरे, कैसे टूट ये? हम पकड़ के लेके जात ही। जा। हाँ, बैठ जाए पीछे। एक हाथ मारा, मैंने गिराया रहा दुई बार। चला हो, चला, तू जा, अम्मी, जा। बिना छुए चला नहीं, मारा एक रापट हो जाए, गिर गया। और सबका लड्डू दे, जितना दिखाए। क से कोयल, ख से खटिया, ग से गोरू, घ से घोड़ी, अंगा माने चड्ढी, ओढ़ी। का पढ़त रहत है बाबू, उल्टा सीधा तू बैठा रहत है, ये सब पढ़ाई करत रहत है। दुल्हन सोचत ही पढ़ ली हो, कुछ आवे लागे ना। हाँ। डाकघर में हो जाए तो वो ठीक रहे, चिट्ठी बाँटे खातिर। हाँ। हाँ, सैनिक करे आवेला। हाँ, सही बात है। जा दुल्हन, जल्दी बनाइला खाना वाना। चल दई बनवत है, हाँ, अबे समय हो सबेरे आए बहुत। जा बनाइला दुल्हन। अबे बहुत सबेरा है, चल दई बनइत है। बहुत जल्दी भुखा जात है बाबू तू। अरे बिटिया का करी? आवा, आवा। सबसे पहले काका के दे दे। काका ले लड्डू। या इतना हलबुला रो, चवलवे अड़ाए दू। अरे यार, हमार चवलवा अड़ाई के, अब हम का बनउबे? ला लड्डू ये दे दे, हम जाई, हमार चावल अड़ाई के दे लड्डू। काका ला सुन ले। दे यार लड्डू ये। तू पहले हियाँ आके खड़ा हो, अच्छा ना लगता है। आगे आके खड़ा हो जाता है। ले लड्डू ये दे। लगा के सुन ले। का बेटा बाँटे भी ना लायक, सुंघावे भी ना। पागल हो गया का यार, चंदन तोका जूता उतार मारे के मन कहा था है। लल्हा सारे छोड़ ली सी। तोका दई देक चाही, छुड़वा अब बताओ, कैसे हमने बांटता बेटवा लड्डू ये? इहे साइकिल ले काका। यार दैया रे, साइकिल ले ले है। तो ऐसे नजर लगा दे यार। नाहीं, कहे नजर लगाए बेटवा। एहमे का करता है यार तू? यार करिए टीका लगा दे, काजल लगा दे हमें। अरे यार, तू सब इतना आगे बढ़ गए, हमका पता ना आ रहा। हम आगे, हम सब, हमरे मम्मी, हमरे पापा सब जने कमात हैं, ठीक है? देखा तो हमार सबकी जिंदगी चली गई पैदल चलत चलत। चल बे, चल जल्दी। अरे रुक जा बेटा, तई रुक जा। का हुआ? तई छुई ले बेटा। बैठ, बैठ, बैठ। छुए का है बेटा, छुई ले। नहीं। छुए क्या बा? ओका मैं छुई सकी। आज पहले ना साइकिल छुई ले दे बेटा तनी से। छुई दे दे यार। रुका रहा, रुका रहा, इसके लग जे। बाबू, मैं नहीं, अरे लड्डू उड्डू खाए ना, झूठ वूठ जिन लगावा। अरे लड्डू खा। हाँ, छुई ले, छुई ले। ये सब यार हमका लागत साइकिल खराब है, कह देंगे। साइकिल ले ले, हमरे सबके हवे ना, ना बाबू। हम सब कबो खरीद लेबै। जब खरीद लूँ, हम सबका लड्डू खियाऊ। चला हो, चला, चली। चला, ठीक है। आधा लड्डू देबै। मतलब हम सब तोका पूरा लड्डू दे। तोका चढ़ा दे ऊपर। बाजा तो नहीं। बाजे ना का? खरीद के पैसा लगा। गजब खरीद ले ना, गजब खरीद ले। भड़का लेता है कि साइकिल का खरीदे है? हाँ। आपन मन भड़का लेते, तन छुई लेता। हाँ, तोका पता है साइकिल के दाम कितना है? चल बे, चल ना, साइकिल बेकार कर दिए, चला। जा, जा, जा। छुआ ना, ना भाई, दबा देबी इसे। ए फार्म रोड। ए बाबू, लड्डू बहुत अच्छा रहन ना। हाँ, लड्डू बढ़िया, अबे हम तो खाए ना। हम तो कितने दिन होइ गए बा, कबो पाए ना रे, पहली बार पाए। ना तू है यार, भाई यार। खाए ला, खाए ला, तू खाए ला। ना भाई। बहुत सुंदर है, हाँ, बहुत अच्छा है। हाँ। ए बाबू, ये सब केहू गाड़ी खरीदे हैं ना, और साइकिल खरीदे न, बतावा। आपन सब सेकेंड हैंड साइकिल खरीदे। सामान तो कह दो कि हम साइकिल हम देखे ना का। तो? आपन सब देखे हबे ना आए ही। वो तो। हाँ। बतावा, हम सब साइकिल खरीद ले। हाँ। एक काम कर तू, हम जाए टोटका वाला सामान ले आई। हाँ। इनके टोटका के जाए के कर जाना तू सब चीज। हाँ, सब जानी है, हम कह दे। इन बर्बाद होइ जाए। अच्छा, ठीक है। सब बड़वार होइ जाए। हाँ, ठीक है। देखा, एन साइकिल एक ठे लेन है, सेकेंड हैंड, तो आए के देखावत, हाँ, हम ले आई, हमहू सब जब बड़वार होबे तो लेबे। इन बर्बाद होइ जाए। हाँ, इनके टोटका चला कह दे, जाइए, बर्बाद होइ जाए। यही के रोज लगे जलावे भी नहीं, जलाए हैं, सभी के चलाई है रोज। हाँ, यही चलाइए, अबे देखा दौड़ाइए, फिर देखा कैसे ऊपर आती नौटंकी। हाँ। ठीक है, ठीक है, जा ले आओ बाबू। हाँ, जा ले आवा। हाँ। लड्डू ये खाए ले। खा ले, नहीं का तो वही गिर जाए तो वो ना, दुल्हन खा ले, जाते खा ले। नहीं, जा खाए ले, जा। हाँ। दुल्हन जात खाना बना, हम आते लेके। हाँ, जा तू ले आवा, हम जाते खाना बनवा। चली, मऊ खाना वाना बनी ली। देखे? अब जरा था, हाँ। लड्डू है, जैसे उनके मेहरारू पाई न रहा कबो। उनके पतोहिए। हाँ, हाँ। हाँ, आज तुरंत जैसे लड्डू नाम सुनी कूद पड़ी। लालची है। यार, हम सोचते हैं, ये बार बार जंगले उंगले चलाओ, तो पंचर हो जाए, इससे अच्छा बाहर जब ना रह दिए का? हाँ, रख दिया ना, बक्सा रख दिया। चूहा काट दिस तो? ये एकरे लिए बड़ा बक्सा बनवा पड़े। चला, पहले बक्सा बनवाया हो जाए। चला, पहले तो कैंची सिखाओ बेटा। हाँ, हमका एक कैंची। ए, चला, पहले कटवा लेना। ये घान मारा। अरे, चली साइकिलो खरीदी, कटवाऊ खरीदी। अरे, ये साइकिलिया बहरवे सारे छोड़ के चला गा। पहले छुई साइकिल, फिर जाब झाड़े। हाँ, बढ़िया, बढ़िया। बहुत बढ़िया। अरे रमवा रे, अरे कौन सारो मार दे सकी है? का भो काका? कुछ देखाते ना है बेटवा। का हुआ? के मारी थी? का बा काका? अरे पता ना बेटवा, कान के मारी से एकदम चोहराई के मार के ना देखाता। के मारी थी यार? यहाँ सिक्योरिटी गार्ड लगाया का? पता ये नहीं, सबके जौन ई बारी बगल वाले कह रहे थे, देखे रहे, आवत ही। लैट्रिन जा रहे हम, साइकिल खड़ी, हम कह जाए, मौज छेली। छुआ जिन कह करा दूसरे साइकिल, जा, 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 जा। अरे राम हो। कनी कहाँ से आई गया थे सब यार? के मारी बैंक का? हमका का पता? हम ही मारे सारे। ए बाबू। क्यों देखात ना है? हाँ, ए बाबू, हाँ। जा अंदरवा देखिए, वो केहू है तो नाय। नाय मरबो करिहे, फिर देख पइहे तो। अब फिर भी मजा आया कि और हाँ, देखा। दुल्हनिया जल्दी जल्दी कार कर, जल्दी कर, ही कार कर। बैठा दे, बैठा। लो, लो, लो। अब बढ़िया मंत्र तो पढ़ी, खूब बढ़िया जौन जा तो कही दे। इनका चाहिए बर्बाद हो गई है। देख देख जाता है आपस सबका। का साइकिल लइ ले हैं यार, इनके यहाँ क्यों हवे ना है। हे बाबू, ओन थोड़ो जलता, हम तू जलत ही ना। जला तो हाँ, जला हाँ, ये सही। तो। जलावत ना आया है। चल, चल, भाग, चल, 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 चल। चला देखा, सिखाई दे। हम ना। अरे चला तनी सिखाई दे ना। अम्मी देख ले, साइकिल सीखे के जिद्दी आता, हाँ। चला, ई का बा? ए बे, ई का बा? लड्डू। ओ, के यहाँ रख के गा बा? के यहाँ तो कहे प्रसाद दे आए हुए। एक काम करो यहाँ। जा टाटी लेके आओ, टाटी में पानी निकाली, ऊ ले आ गिलास। गुड़ उड़ दे आओ। ये चीज है का? बतासा। ला, ला, भैया। जा लेके आओ, का फोरी यार। लाम फोड़ दी। दम हा गली में। का रे, का लखत हा बांध पतोहियो है उनका। ललचाव ना है ना? उनका ससुर आके हमारे साइकिल को घंटी हो जाओ, मारे, हम ही मारे। जा। ललचाते ना। का बाबू, अपना सब जौन टोटकवा करे है, सब तो पेल के बैठ गए, अब वो कौनो काम तो करबे न करे। अब कौन काम, देखा तो जैसे वो खाता देखा है। हाँ, सही तो बात, देखा था, पेल के भाग गए, इनके कौनो 50 रुपया डालो गवा। और का, सही है। सुर्खी सुपारी भी ना ले रहे। अब कौनो दूसर कुछ करा। जान दूसर कुछ दुलही। सोचा, हाँ। ऐसन टोटका करा जौन सब खाए ना पावे। हाँ, ठीक है, ऐसे कौनो चीज लेके आवा जा, बाजार से खरीद के लावा। नींबू ले आई क्या? हाँ, जा, तो जा, खाऊ ना पाई है। हाँ, जा। ना? हाँ। वही। हाँ, जा खरीद के लावा। पेट भर गया। बैठा, अच्छा, बैठा। बैठा। एका लतोस करा रहे हैं। अरे यार, तू बैठा, लतोस करेगा यहाँ तो। तू चलावा ना। अच्छा, हम चलाई? हम पकड़े ही। चली? अब एकदम जब जान जाए, तनिक चला लेते, तब एक बताया छोड़े के। छोड़ा, अरे, छोड़ा। अबे, कहाँ चलता है? कहाँ लइ जाता है? एमू मोड़ा, एमू। अरे यार। अच्छे से पकड़ा ना यार, तू दमे ना पकड़ा। पकड़े ही तब हो, तू गिरा देता। ढकेल बे यार तेज से। तो ढकेल तो हमें गिर जाबे यार। ना गिरा बे यार, तू ढकेल बे तो। ले यार। अरे यार, कहाँ ढकेल दे यार तू? तू ही तो कहा ढकेल दे यार। हटा साइकिल, ये तोड़ डलबे। यार, राजियों घसोट दे। रुका रहा यार। हटा। मारे साइकिल खराब कर दे। हाँ। उतरा, उतरा, उतरा पेपर से। तू सीख ना पाउबे, चला घरे। अरे यार, भैया सिखा दे यार। चला सिखाओ तो अब, लेकिन इस तरह जिन कर यार। हाँ, ना करब। हम पैदल पैदल चलाओ, तू पैदल पैदल चला यार। चला। हे बाबू, चला जल्दी जल्दी चला। भाग गया दुल्हनी, भाग गया। केहू आए ना बाबू? केहू ना, उन दोनों भाइयों का साइकिल चला हम देखे। देखे, हाँ? हाँ, उनकी महतारी अगवा बैठी है दुआरवा। तबो देखत रहा ना, मान ला आइन गए ना तो। केहू ना, हम देखत, तू करत रहा, हम देखत है। जब से ले अभी साइकिल बार बार दुआरो लेके आओ। चल, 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 भाग के चल, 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 चल। ए भैया, पकड़ ले यार, ए, पकड़ ले यार। ए यार, हम तो गिर ना जाई। अब देखा, चलाए लेता है ना? हाँ। ढकेला। तू यार, हमार साइकिल तोड़ डलवा रहा था भाई। चला घरे, चला। ढकेले के नाहीं, वो चला गया, चला का करते देता हैं अब? अब चला लेबे, आवा, सीख ले यार। एक बार दे दे और चला ली, एक बार दे दे यार और चला ली यार भैया। तू यार चंदन गुस्सा ना लगावा कर, चला। ई का बे? नींबू उम्बू? आवरा यार। आवरा नो, नींबू। हे जा पानी लेके आ, नींबू पानी पी ले। हाँ, हम आप ये मना कहा था। गटई उटई सुखाई गया है। लेकिन यार, हमरे ई ना समझ में, ये नींबू उम्बू के रखत है साइड पे? यार, हमका लगा आपकी सरकार, वो की प्रधानी चुनाव आए ना। अच्छा। उन्हीं रखवा दिए मोदी सारा चीज। अच्छा, जो मोदी अबकी लड़े वाला है चुनाव? हाँ। अच्छा, सबके घरे में रखा होइहैं फिर तो। हाँ, वो तो रखते हवे होइहैं। एक तो गर्मी आ गया है सब, अगर अबहीं ना ध्यान देंगे तो कब ध्यान देंगे? एक ही का गया तो और सुराही एक ही खरीद के ला दे दे, तब हमारा सबके काम चला। हाँ यार, ठंडा पानी रहे। ए ना, वो यार बुढ़ौनो पाए, नींबू देखे कहूँ पाए ना होइहैं यार, नींबू पाए होइहैं। हाँ, मजा आवत लेकिन यार नींबू पानी पिए में। बड़ा। देखा, देखा दुलहिन, निम्बुआ सरबत ना छोड़ता, पी डावत है। हाँ, बड़ा हाहा बाटे ने सबके। देखा, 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 निम्बुआ एनहु सब पाया तबो। ये सब चाहे जौन चीज खात पियत रही, लखत रहत है। और तब ऐसे ऐसे खा खा मोटाने हैं, देखा तो मोटाना। जौन कुछ पावत हैं, जौन खा लेता हैं। इनका कुछ होबो ना कर दुलहिन। हाँ, तो? ना विश्वास हो दुलहिन, ये 100 रुपया तोहे चुरा के एक महीने से रखे गेहूं काट के। हाँ, बताओ, 100 रुपयो को। वो माँ जब कह सुरते से पाड़ी खोई जाए, तो? वो ना नहीं चक्कर सब माँ बर्बाद हुई। तू ना लगावा थी। बात हवे हुई ना वो। तो हाँ, यहाँ जब सरकार बटावत किया। वाह, मजा आए। पूरा थकान जान ला खत्म हो गई ना। चल बाबू, छोड़ा, केहू देख के जरे कौनो फायदा ना, ना। लेकिन का करा जा दुलहिन अब? सब आपन, अरे चला छोड़ा, अब आपन आपन जब तकदीर होए, साइकिल मिले ना, ना मिले, जाए हाँ, दुलहिन छोड़ा। तो हवे यार। चला, चला। चला आओ चली घरे, खाना वाना खावा जाए। दुलहिन।